इनका सब देखा तो कितना रंगा चोंगा के आई हैं, हाँ? देखा? ऐसे जीते के बाद का करिहैं? खुद तू जीते के बाद हम सब बहुत कुछ करब। एक दाईं जीते तो का कैलू तुहिन? ए भैया, दोनों जने प्रधान बने से पहले हमार सबके मथवा गरम कर देता, प्रधान बने के बाद अरे दीदी, इनकर बात जिन अरे, इनका जानतू ना भौजी, जहाँ हम पहुँचब, उहें इनहू पहुँच जइहैं। यही तरह कपड़ा फाड़ फाड़, यही तरह पहुँच जइहैं, भीख मांगे जैसे। के तू आपन देखा, जितना वहीं रंगा चोंगा हुआ, और आगे प्रधान जीत जइहैं तो उड़िहैं। और का? जानत हो, हम 4 किलो सेब खाए सकी थी। हमहू 2 दर्जन केला खाए सकी थी। 2 दर्जन केला? अउ का? कबहो न खाए पउबे, बतावत है। तुहू कबहो न खाए पउबे। अरे यार, अबे हम परसों खाए रहे, जानता, भूख लाग रहा बहुत तेज, खाना ना पाए, 4 किलो सेब खाए रहे हैं। हमहू कल खाए रहे हैं। बफड़े उ है, कबहो न खाए पउबे यार, 2 दर्जन तू। तुहू बफड़त है, तुहू न खाए पउबे कबहो। लाई दी, खाबे? हाँ, लावा। 2 दर्जन खाबे? अउ का? केतने पे साथ लगउबे तू? 500-500 पे। हैं? हाँ। चला लगी है। का वो केथक बहस ये करता तू? एन कहा था कि हम 4 किलो सेब खाए लेब। अब ये का कहता जानता हो? का? 2 दर्जन केला खाए ली है। बताओ, इनका शरीर देखा, 2 दर्जन केला खाए ली है। शरीर का देखा जात है? तू सब आपन छोड़ा, हम तो 50 ठे समोसा खाए के आवत है। तू खाए सकत है प्रधान जी। तू कैसे समझता है? जब कॉलोनी के पैसा हो तो ओका खाए सकत है, गरीब के लैट्रिन खाए सकत है, तू समोसा तो खाए सकत है। शांत रहा, समझे ना, लैट्रिन का होई? अरे यार, पैसा ना खाते? ना खाई थे यार पैसा वैसा। कैसे ना खाते, बतावत है तू? देखे यार, जानत है तू? हमरे दादा कॉलोनी यार 10,000 रुपये ना मांगत रहा तू। अरे यार, ओका सरकार के देख पड़त है। धई लेबे जेबी में, बतावत है, सरकार के देख पड़त है। काबे लेबराना आए, 10-15 हजार उहू में आए रहा लेबराना, उहू 5000 मांगत है। ए, टैक्स कट गया भैया। टैक्स नहीं, सब कट गया, बतावत है। और हाँ, ई सब का होगा थी, कतहूँ बोला जिन, अब गाया होया ना बता देता ही। काहे डरात है का, प्रधानिया चली जे? प्रधानी तो हमार केहू ना लग जा सकत, समझे कि ना? एक बात बताए, ताव जिन दे ना, प्रधानी जीत ना पउबे, इहो बताए देता ही। काहे ना जीतब, एक तरफा जीतब यार। वह कहा थी ज्यादा जिन बफड़ा, समझे? नहीं तो हम मेहरारू प्रधानी में लड़ाई देब। लड़ावते नहीं यार, लड़ावा। यही रो बात है, पैसे खाबे, बताओ, बताबे। हम का रोकत ही तोका, बता, बता। तू जीत ले प्रधानी, जीत के दिखाया। अरे ठीक है, देख लेबो, तोरो 52 जने आए न, हराए, देख ले, हराए के। चला देखा, अब की हम अपन मेहरारू खड़ा कराओ प्रधानी। खड़ा कराओ चाहे पहुड़ावा। हे, सुनत यह? हाँ, बोला। जौन भंडारी हैं, हाँ। प्रधानी चुनाव लड़े चलता अपने खिलाफ हुआ अब की। बस। और का? उनके, मतलब, उनके मेहरारू। हाँ, तो जानती है, अब की जितनी मेहरारू हैं, सबका पटाए रहा है, जान सब वोट अपने कहती गिरे एक तरफा। हाँ, तो और का, उनका जीते थोड़ी देबै। और का, और लालच एकदम बढ़िया बढ़िया देहु, कॉलोनी मिले, लैट्रिन मिले सबके घरे, हैं? और का, वो कहत नहीं भले, लेकिन उनका जीते नहीं दे कोनो कीमत पे। और तो और, गर्मी में कह दू ना, कूलर बांटब। ठीक है। हाँ। सही सही बांटा? अरे, कह दू जीते के बाद ना। अच्छा। हाँ। हाँ, ठीक है। तो जानती है, इस तरह का ये सब वोट अपने लगे आए हैं। ठीक है, हम चलते ही का होगा थी, सबका सहेजे और चल के साथे वोट मांगो हैं। ठीक बा। हाँ, ठीक है, जल्दी से एकर काम खत्म करा। अच्छा, एक बात कही तोका? कहा। मना तो ना करबू? नाही, का मना करब, बोला। हम तो बात ही न होई, अब की प्रधानी लड़े ले। का कहे? सुनन ना का एकदम? हमरे बस के ना आवे प्रधानी उरधानी बोलते हैं, लड़ब हम। ई बरे रहे तो पहले कह रहे, हमार बात मानबू ना। हमरे बस के ना आवे तोहार बात माने। अरे हम का दिन ना लड़ ना ले तू, हम प्रचार करब, कुल वैसे सपोर्ट करी यहाँ पे सब। हम कही दे हमरे बस के ना आवे ना, इहाँ कैसे हम का करब, हमरे कुछ समझ में ना आवत है। आज तक ले हम कब्बो जौन खड़ी है प्रधान, जौन अब खड़ी होबई। मतलब हम ढनगुओ झगड़ा कर ली, तू हमार साथ ना देबू? ढनगुओ झगड़ा करे का? और का? काहे के? वैसे जौन कॉलोनी के पैसवा दादा वाला खाए गिरे ना, तो वह ताव ताव से होई गए बहस। हम कहे रहे दे, तोरे खिलाफ हम चलते बा, मेहरारू प्रधानी लड़ाऊ, जीता अब की देखी कैसे जीतत है। तो बतिये पहले न बताओ ना, जब ऐसे बात है तो काहे ना खड़ी होबे? अब जरूर खड़ी होबे, चला। चला ठीक है। इनका हरावे के बात है ना, जौन चिमिरकी ये सही ना बताए, देखित कैसे जीतत हैं। तो वह ताव दिन हमके अब की तू जीत दिखावा। अच्छा करे है, ये सब ऐसे ना सुधरिहैं। प्रधानी जितना पैसा कुल खाए ले जाते हैं, देते ना केहू के। अब सुना, जैसे घर में हमसे बोलत हू, इस तरह बहरे केहू जिन बोलू, वोट लेके होए तो। मतलब? अरे तो चुनाव लड़त है, बहुत प्यार से बोले के पड़े, समझू, तबे वोट पउबू। नाहीं, तोहरे हम काँटा चोकत ही बोलत है ऐसे। जब बोलत है ना, उल्टा ही बोलत है। चला ठीक है, अब जौनुम जाब हम मान ले कहबे करब, प्रचार करते रहब, तू वहाँ पे आरी बगल देखत रहू, हाँ? हाँ, हम तो देखबे करब। अब की ढनगू बताई थे, देखित कैसे प्रधानी जीतत है, ऐसे इनका नचाउब ना, ढनगते ही रहिहैं फिर। चला ठीक है। हाँ, जा। भौजी। भौजी। ए भौजी। ए भौजी। भैया। भौजी। ए। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते। का भंडारी भैया, कैसे तू और ढनगू भैया, तू इकट्ठे चला दोनों जने? अरे हमका ऐसी ना मतलब है, प्रधानी लड़त हियाँ तो आया है, हमका बताए दी सबका। अच्छा, अच्छा। हमहू के इनसे कोनो मतलब ना आया है, हमहू प्रधानी मांगत है, ऊ वोट लड़त ही ना। वोट लड़त है? अरे चुनाव, वोट मांगे आए ही। अच्छा। जब इनके भौजी सोचा बोले के सहू नहीं, प्रधानी में कैसे बोलिहैं? यही बरे अबकी सोचत है, ये इनका प्रधानी जितावा, देखा फिर ओकरे बाद काम धाम सब जौन का तुरंत होए। बतिया सही कहा था भैया, लेकिन जिस तरह रंगाए चोंगाए के आए यहाँ, एक का पब्लिक के ध्यान देइहैं। अरे तो का भा? भौजी, हम कहते ही हम देखत या हम गरीब मनई यही, या कुल फाट फूट है। चश्मा देखा यार। या चश्मा उश्मा सब टूटा है। बतावा, हम गरीब है, अगर हमका वो प्रधानी जितावत जाए, हाँ, तो लूट के धइ लेइहैं, जब ई दे फटा फटा पहिने हैं। इनकरे बात में जिन जैसे बहाना है वोट मांगे के। अबे कल देखे चार चक्का से घूमत रहेन, बजारे गा रहेन हैं। चुप रहा, एक एक रस्तवा में फाड़े उनका ना देखू। कपड़वा रस्तवा में फाड़े हैं। आवत की? और का? ए, का बा? कहाँ फाड़े, बतावा ता? देखे ना का हम? अरे भैया चुप रहा, दोनों जने कोटवा मिले, बाकी जीता ना जीता तोहर दू जने किस्मत या। लेकिन इससे ज्यादा बोलता है। अरे तो जब एक जने के देबू तब जीतिहैं, सबके देबू तो का जीतिहैं? भौजी गरीब ही देखा, गरीब तबे गरीबी के मदद करबे अगर वोट मिले तो। झोला लाई ले होते, बोरी ले ले। ऐसे मांगते हैं। इनका सब देखा तो कितना रंगा चोंगा के आई हैं, हाँ? देखा? सब जीते के बाद का करिहैं? खुदे जीते के बाद हम सब बहुत कुछ करब। एक दाँय जीते तो का कैलू तू ही ने? ए भैया, दोनों जने प्रधान बने से पहले हमार सबके माथवा गरम कर देता, प्रधान बने के बाद अरे दीदी, इनकर बात जिन अरे, इनका जानतू ना भौजी, जहाँ हम पहुँचब, उहें इनहू पहुँच जइहैं। यही तरह कपड़ा फाड़ फाड़, यही तरह पहुँच जइहैं, भीख मांगे जैसे। के तू आपन देखा, जितना वहीं रंगा चोंगा हुआ, आगे प्रधान जीत जइहैं तो उड़िहैं। और का? तो हूँ तो इतना दिन से उड़त रहा है, 3-4 साल से जीता था, काव कइले, काव देहेन, तोहको कुछ देहेन? मिला तो कुछ ना, ना फिलहाल रोड वही तनिक बन गया है, तनी मनी। रोड बन गया ना। अब की हमका देखम कितना चमको ए, गचर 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 ना करा, देखा, हम कहते घर बना है ना, तो का चाहिए होगा? सब कुछ है ये है, हम कहते रास्ता बनवा दे, और का चाहिए? हाँ, तो घर बना तो ऑटो ना देइहैं फिर। काहे ना देइहैं? अरे, घर दुआर बना, जब कुछ देबे नहीं करबे लाभ, तो का करे तोका वोट दे? हम कहते राशन तो मिलता है। अरे भैया चुप रहा, ओटवा दीन जाए, हम कहत ही ना, एक हमरे नोटवा देस ना जीत जाबे दोनों जने, औरो सब मदद करिहैं तबे जीतबे ना। अरे ते बूंद बूंद से घड़ा भरा, जैसे वैसे एक एक वोट से जीती सकी थी। तो हमरे घर में दुई जने यही, एक वोट तोहरे चला जाए, एक वोट इनका चला जाए। दीदी, इनका सबके जिन दू, ये सब कुछ तहर काम ना करिहैं। नहीं दीदी। एक काम करा, सुना, तू वोट हमका दे दू, भाई कह दू इनका दे देइहैं। हाँ, उहे तो कहत ही ना, एक एक वोट बांट देबे। दिमाग लगाई, भाई करे कह देब हमका दे देइहैं, इनका कह देब उनका दे देइहैं, दोनों वोट अपने में गिरे। चला ठीक है। हे दीदी, हाँ। तू का कहत हैं, इनके से एक बात में जिन आओ। अब एक वोट पावत ये है। पहले तू चुप रहा। शांत रहबे कि नहीं? रहा ना, तू सर एक एक डबल तल्ला बनवा देबे। ठीक है, ओटिया हम इनके देहूँ। पहले तू कुछ पहिन ले, डबल तल्ला बतावत ये है। तो हमका रहा दे, ठीक है, इनका देखा तो सोने के मंगलसूत्र बहने बनवाए हैं और जीत जाई सोने के हारो बनवाए। हाँ, तो सबके बनवाए दे भाई, अपनी नहीं समझा, ले, ये ना हो जाइए, ले, ले, शांत। हार और बांध नहीं तो हो, सुना, शांत रहा। कूलरवा को, कूलरवा। हाँ, और तो ना हम कूलरवा देबे। अरे दीदी, तो हम चार चक्का निखरवा दे देबे, बतिये खत्म। अब वोट हम इनके दू बस। ए देइहैं ऐसा ना कूलर। कीन जाए, दोनों जने अपना प्रधान बना दीन जाए, हमार ढेर फायदा होइ जाए। नहीं, सिर्फ हम ही बनावेंगे, सब बस के ना प्रधानी चलाई लेंगे। पहले चार जगह खुदे चढ़ ले, ओकरे बाद। चला बस करा। अरे चला, जैसे तू हाँकत है बेना, है कूलर दी। हाँ, वोट माँगे की तो फटई कपड़ा पहिर के आई गया है, इतना होता है अच्छा पहिर के होते हैं। सोचे फटी कपड़ा पहन घूमता तो कूलर कहाँ से देंगे, अब दिमाग लगा। ओकरे बाद खुदे पहिरे ना। प्रधानिया जीता तो काहे ना देबे? हाँ, तब बतावा, प्रधानी जीते के बाद तो कम पहिरे खाइए ना, आप का देबा इनका? अरे तू आपन देखा, जौने तार रंगाए चोंगाए घूमत या। अरे फाड़ ले कपड़ा, और फाड़ ले। जीते के बाद तो सब कुछ दो बाबा, कुछ ना देबे आप। तोरे पास है ये ना, तू देबू कहाँ? यही कहा था, यही कहा था लबलबही मेहरारू। अरे बात है इस तरह ना। मदनी मेहरारू। नंगा घूमत हो जितबे। ना, तू हमका रहा था, समझा, तू करा। यार, फाड़ फाड़ कपड़ा वोट मांगत है। ए भैया, दोनों जने लड़त जिन जा, हम कहते हमार वोटवा बट गया है, तो काहे लड़ते है अब? चला ठीक है, आगे चला, जहाँ जाब वहीं यहीं है, चल। अरे, हमरे साथ पीछे तू आवत है। बहुत नीक ही है ना। चल, एमुन चल।